पतोहियऊ, ए पतोहियऊ, ला आवा खनवा दइ द्या, खाइ ली, भूख लागी है। लागत है पतोहियऊ हमरे बे कौनो काम वाम करती बाटी, ई खातिर सुनत ना आया है। अब तो पतोहियऊ हमरे अकेले न बाटी, ऊपर से दुनिया भर के घर के काम होइ जात है। लिया ससुर जी, खाइ लिया, खाना निकारत रहे, गोहरावत रहा तो। अरे पतोहियऊ, हम जानत रहे कौनो काम कर दिया तब नाई बोलत या। अच्छा लावा खाइ लेई। लिया ससुर जी, खाइ लिया। अरे पतोहियऊ, दूधवा नाई बा का आज? नाही ससुर जी, दूधवा तो नाई बाटे आज। अच्छा रहै दिया पतोहियऊ, नाही आज दूधवा तो खाइ लेते वैसने आज। अरे पतोहियऊ, बनवारी बेटवा ना आयन का अबे? नाही ससुर जी, अबे तो नाई आयन। अरे मलकिन, हम कब आए हैं, देखे बाबू के खाना दे दे, हम ही खड़ा होइ गए। अच्छा भाई, यहाँ पे चला, तू गोड़ हाथ धो लिया, ये लेते, तू दे दी खाना वाना खा लिया। हाँ बनवारी बेटवा, पतोहियो सही कहती बाटी। अब जा आया थका माना, गोड़ हाथ धो लिया, खा पिया तू। ये कहिस बाबू का कि दूध ही नाहीं बाटा आज, ई हमका कैसे न दूध लाइ के देहे बाटा? अब हमरे समझ में आए, ई खाली अपने का जानत है और दूसरे का नाहीं जानत है। राम जादव, अपने मा दूसरे मा भेदभाव रखती बाटी। अब हमरे समझ में आवत बाटे, काहे हमका दूध दिही या बाबूजी का काहे नाहीं दिही। बतावा, वो मांगत रहे उनका नाहीं दिही, हमका लाइ के देहे बाटी। जौन कि हम मंगबो ना भाई कि दूध लेता हम खाबे, अब बाबूजी मंगबो भाई कि लेता दूध होए तो कहीं नाहीं बाबूजी, दूध नाहीं बाटे आज। ये खाली आपन चीन्हत है बस, दूसरे का नाहीं चीन्हत है। लागत है हमें इनका सबक सिखावे के पड़े। अरे बनवारी बेटवा, ई के का लिया के आया है तू? के आई? अरे बाबूजी, गए रहे तोरे दूधे के व्यवस्था करे। ओ दिन मांगत रहा, कहे पतोहियो दूधवा होए तो दे दिया, कहीं दूध नाहीं बाटे। अब बतावा, हम नाहीं मांगे खाए बरे दूध, तब हमका दूध दे रही हैं। ई खातिर हम केहू से कुछ कहे वहे नाहीं, हम कहे अब हमें इनका कुछ करे के पड़े। ई खातिर इनका ला आई कि तोरे साथे बियाह करे बरे, कि कुछ न होए तो दूध वूध तो खाना पीना तो पउबे अपन टाइम से। अरे बनवारी बेटवा, रोजे तो दूध हम खाइत है, और एक दिन नाहीं खाए तो का होई गवा? अरे बाबूजी, इतना जगह संपत्ति तुहिन तो बनाए बाटे, का हम बनाए बाटे? तबो ये इनके समझ में नाहीं बाटे, ये अपने मा दूसरे मा भेदभाव रखती बाटी। अरे बाबूजी, ई खातिर इनका ले आए ही कि इनसे तू बियाह कर लिया। हाँ? अरे बनवारी बेटवा, तब का भाई एक दिन पतोहियो दूध नाहीं दी हमका तो। अरे बाबूजी, ये कैसन है, अपने मा दूसरे मा भेदभाव रखी ही, ई खातिर हम कहत बाटे तू दूसर बियाह कर लिया। अब हम दू जने ये घरे में ना रहबे, हम जात ही अंतइ रहब, आ तू दू जने अपन ई घरे में रहा, अपन बनवा खा। अरे बेटवा, इतना घर दुआर छोड़ के तू अंतइ रहबे? देखू, देखू हमरे बाबूजी का, इतना जगह संपत्ति नहीं बनाए बाटे, हम नाहीं बनाए बाटे, जौन हमरे बाबू का जी का हम भेदभाव रख दी बाटू। अरे बनवारी बेटवा, पतोहियो अपन गलती मानत यहाँ, माफ कइ दिया पतोहियो का। बाबू के कहे तोहका माफ कइ दिया बाटे। अगर अबकी खाए पिए में भेदभाव रखू ना, तो अबकी तोहका खदेड़ देबो, नहीं सारन किहाँ चली जाबू।